कौनो लड़िया ढकेले के बाय, बस प्रधानिया के नामांकन होई ग बाय, देखे रहू। का देखे रही, जैसे रहे वैसे त हा, न बाढ़त हा, न मोटात हा, बस सौरा चला जात हा। ये भैया टर्रू, अहा हो। अंधराई गा हा का, देखात नाइन तुहें? नहीं भैया टर्रू, हमें पूरा देखात बाय, हम एकदम पूरा देखत है आरम पार। बस तू ही बतावा कि तू हमें देखत है कि नहीं? अरे भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आई। वीडियो अगर पूरा देखबा तो बहुत मजा आई। सिकुआ प्रधानी के नामांकन कराए लेहे बाय, एकरे बाद गांव गांव टहर के सबके घरे बैठ के चुनाव जीते के समीकरण बनावत बाय। जानत बा सब वोटवा हमरे आए, अंत मा उ मेहरारू क वोट लिए ताय लाली लिपस्टिक टिकुली बिंदी वाला समीकरण बनाइस, ओके समीकरण होइगा फेल और मेहरारू खाते बहुत कूटा गवा उ, बहुत कूटा गवा। वीडियो का पूरा देखबा, बहुत मजा आई आपका। अगर वीडियो हमारी अच्छी लागे तो वीडियो का लाइक कर दिहैं और हमारे चैनल पर अगर पहली बार आप आए हैं तो हमारे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिहैं। भाइयों एवं बहनों, हमारा प्रधानी वाला नामांकन हो गया है। बिल्कुल सफलतापूर्वक नामांकन हुआ है हमारा। कागज में किसी भी प्रकार की कोई त्रुटि नहीं पाई गई है। प्रधान जी, आपका नामांकन हो गया है। अच्छी बात है, आपका नामांकन हो गया है, लेकिन आप ये बताइए पहले, यहाँ पे आपको बहिनी कहाँ दिख रही हैं? भाई साहब, हमको दूर दूर तक कोई बहनियां नहीं दिख रही हैं। मैं जज्बात में आके बोल दिया, इसके लिए हमको क्षमा कर दीजिए। लेकिन जो आपने भी हमको प्रधान कहा, जो इज्जत आपने हमको दी, हमको बहुत अच्छा लगा। हमारा दिल गुड्डे गुड्डे हो गया। इसी प्रकार का आपका लाड़ प्यार दुलार चाहिए, सपोर्ट चाहिए, तो मैं एक ना एक दिन प्रधान बन के दिखाऊंगा। भाइयों एवं भाइयों। अरे यार, हमरे दुनो जने बाप पूत होई, जौन भाई भाई बनवत हा। कैसे प्रधान आ तू? दादाजी, आप दोनों चाहे बाप बेटा हो, चाहे भाई भाई हो, चाहे जीजा बहनोई हुए, चाहे ससुर दामाद हुए, उससे हमसे ना मतलब है। आप लोग हमको वोट दीजिएगा और सपोर्ट कीजिएगा, हमको तो इससे मतलब है। आगे चलिए सभी लोग। ई सार हमें प्रधान कम बेईमान ज्यादा लागत बाय। हमहू का। अब बहिनी कलूटा प्रधानी वाला चुनाव का आई गा बाय, जियरा के एकदम हमरे गति बाय, दिन भर झूठे बोलत बीतत बाय। और या काव कहत यहाँ तुर्रा वाली बहिनी, उहे गतिया हमरो बाय, दिन भर गंगा उठावे के परत बाय। अरे कलूटा बहिनी जी कहियो पाछे से ना बतियात रहा होए, ये प्रधानी मा हो आगे आके बतियात बा एकदम चबहियाई के। अरे कुछ पूछा ना तुर्रा वाली बहिनी, ये प्रधानी मा तो सब सारे सिकवे गिले भुलाई के कहत हैं और जौन कुछ कहे के बा ओका मुस्कुराए के कहत हैं। अरे भौजी, हमहू आई गए। पगौती काटा यहो आइगा। बतावा। अरे भौजी। अरे तोहे हैया उठा ले जाए, हम तार भौजी होई, तोहर चाची होई। अरे तू जवन कुछ हुआ, चाहे भौजी हुआ, चाहे चाची हुआ, लेकिन हुआ तो। हाँ तो बतावा, होई तो काव करी? अरे करे करावे कुछु नाई ना, कौनो लड़िया ढकेले के बाय, बस प्रधानिया के नामांकन होई ग बाय, देखे रहू। काव देखे रही, जैसे रहे वैसे त हा, न बाढ़त हा, न मोटात हा, बस सौरा चला जात हा। अरे या काकी, ये का ना देखे के बाय? आखिर तउ काव देखे के बाय? अरे या वोटवा हमहिन का दिहू, ओ आरियो बगल देवायु, सोचे रहू, तो कहूँ हिले न पावे, ये का देखे के बाय? देखा भैया सिक्कू, जुग जमाना बहुत होशियार होई गा बाय। अरे या काकी, जुग जमाना होशियार होई गा बाय, वही तो साफ सफाई करे क ता, वही ठीक करे क ता, तुम प्रधानी लड़त हई। अरे या पगौती कटऊ, होशियार ना हुसियार होई गा बाय, जुग जमाना होशियार होई गा बाय। अच्छा, होशियार होई गा बाय, जुग जमाना होशियार होई गा बाय, अब समझ में आवा हमें। बहिर राम, क्यों तो कहम बाय ना, सब नोटे हेरत है, सबका माले चाही। जहाँ नोट पइहे वहीं वोट दे दिहे। यही लिए हम आपन ठेका ले सकत हई, बाकी पूरी ब्रिगेड के ठेका हम ना ले पाउब। अरे काकी, हो ठीक बाय, तू आपन दिया बस, बाकी ब्रिगेड का हम देख लियब। अरे हम आपन तो तोहे दियबे करब, भला हम तोहे छोड़ के कहाँ जाबे? बस ठीक है काकी, बस ठीक है, आपन दिया, माहौल बनाए रहा और सिक्कू सिक्कू नाम लेके चिल्लाए रहा। आ जवन तोहरे बगलिया खड़ी बा, प्रेशर डारा कि जान मनसाइन जा हमें देखता है, हम्मा कोनो कमी थोड़ो बा। अरे नाही, तू तो गबरू जवान हइये हा, भला तुमा कौन कमी बा? ताऊ फिर जो तू कुल जद्दी है काकी का तोहे बताओ बा। अरे बिल्कुल बिल्कुल, हम तोहरे बारे में कुल जानत हई, उतना तोहरे माई बाप तोहरे बारे में जानत हई जितना हम जानत हई। तो फिर चलत हई काकी, देखे रहू, माहौल बनाए रहू। चला चला भैया चला, आगे चला, आगे देखा, तोहार माहौल कुल बना है, कुछ बनावे के नाहीं ना। चला हो चला, आगे चला। ठीक है, चला। भगौती कटाऊ, काल काल के छिदोरी चला है प्रधानी लड़े। अरे कौन कहत है तुर्रा वाली, कुछ ना आना ना जाना, प्रधानी लड़ना। सिक्कऊ पिक्कऊ, तू वोट ना ठिंगा लइ लिहा। अरे यार मोरी बहिनी, जब से प्रधानी चुनाव आवा बा, कहियो ऐसा नाई न संझा के बिना पे चलावे, लोटत पोटत घुरचत घरे तक आवत है, कहियो कहियो उठा के लावे परत है। हमरे जियरक बड़ी गति बा, ई प्रधानी चुनाव का आवा बा, जियरक नरक कइ दे बा हमरे। हाँ, मलकिन, अरे मलकिन, कहाँ मर गई रे? ई दहिजरा आजो पी के आवा बाय, आजो पी के आया। हाँ, देखा देखा मलकिन, फर्जी बात ना करा, पी के ना आई हम, हम बिल्कुल ठीक है। उ तो देखाते बा तू कितना ठीक हा, दुइये से गंधात हा, कहत हा पी के ना आया है। तो दिमाग खराब बा रे, तैं का दी दुई फैट, का कहत है इस तैं कि हम दुरियत गंधात है। भाग, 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 ये भाग, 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 जा खाना लेके आ, भाग, ये भाग, और गिलास ले ले ठीक, और गिलास पानी, और नींबू लेके आओ, भाग, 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 ये भाग, ये भाग, भाग, आगे, आगे दूर हो जा, भाग, भाग, भाग। अरे, ई कौनो जिंदगी आय, ये रख मेरे मरन मौत है, कौनो जियब थोरो है। खाना मांगत है, पी के एकदम डाउन है, दुरियत गंधात है। बोला खाना दे दिए, कोर खाइए ना, शीशा ले इधर करिए, दे इधर निपोरा बताइए, नून ना जिनात बा, सब्जी ज्यादा होई गे बा, भात अक्को रहे ना। हमही गई सुना रे ताए। आज भैया दारू बड़ी बढ़िया रही, खोपड़ी ना पकड़ती बा, केवल नशे बा, पूरा बुत्त के बा एकदम, अँखिया के गवा दियार बा, कुछ देखात ना है ना मोय। अरे भैया टर्रू, कहाँ हो? अंधराई गा हा का, देखात ना है तुहैं? नहीं भैया टर्रू, हमें पूरा देखात बाय, हम एकदम पूरा देखत है आरम पार। बस तू ही बतावा कि तू हमें देखत है कि नहीं? अरे प्रधान जी, प्रधान जी आप, आप प्रधान जी, प्रधान जी बैठे, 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 खटिया बैठे प्रधान जी, खड़ा ना रहा, बेइज्जती न करे प्रधान जी हमार, खटिया बैठे, बैठे, तुरंत बैठे, खटिया बैठे आप। का टर्रू, ज्यादा चढ़ गया का? अरे नाही प्रधान जी, अक्को किंचो ना चढ़ी बा, जौन कुछ चढ़ी रही, आपका देख लेन, वो एकदम उतरी गए। तो बताओ, माहौल कैसे है? पर्चवा दाखिल होइगा? अरे प्रधान जी, पर्चवा दाखिल होइगा, बहुत अच्छी बात बा। और माहौलो एकदम गर्मा गर्म है, पूरा आग फेंकत बा माहौल, चारों ओरिया आपके चर्चा, चारों ओरिया आपके चर्चा। बस सिक्कू भैया सुकई भौजी, सिक्कू भैया सुकई भौजी, जैसे पूछा बस आपके नाम लियत बाऊ। अरे टर्रू भाई, माहौल एकदम गर्मा गर्म है, अच्छी बात यार, रहे चाहिए। और चारों ओर हमार चर्चा होत बा और अच्छी बात यार। लेकिन ये बताओ, मेहरारू वोट कैसे लीन जाए? कुल मेहरारू वोट ना दी चाहती है हमें। अरे सिक्कू भैया, तो बिल्कुल चिंता न करा, मेहरारू वोट लेता है, हम है ही ना। अउ कैसे टर्रू भाई? अरे सिक्कू भैया, तू बिल्कुल चिंता न करा, फोर्स तैयार करा और एक एक डिब्बा सियाराम बिसाती खिया से बढ़िया लखनी वाली लाली पैक करावा, ललकी वाली, और एक एक पत्ता लमकी बिंदी। देखा, यक्के राती में बांट के कुल मेहरारू वोट ले लीन जाए और प्रधान बन जावा जाए। तू एकरी ताका निकाल चिंता करता हा। सही में हो टर्रू भाई? और का सिक्कू भैया? कुल मेहरारू लाली बिंदिया लेहे के बाद वोट दे दी हैं। अरे यक्कौन छूटी है, बूढ़ जवान ठियल सब लाली लिपस्टिक पर वोट दे दी हैं। भाभी जी नमस्ते। नमस्ते नमस्ते। कवन चर्चा होती बा हियाँ? कौनो खास ना भाभी जी, बस मेहरारू क वोट लाली बिंदिया से कैसे खरीदा जा, बस यही चर्चा होती बा। हाँ, एका देखा दहिजरे का, मेहरारू क वोट लाली बिंदिया से कैसे खरीदा जाए पे चर्चा करत बा। रह जा, तोहार बताई थी हम। का टर्रू भाई, कस भाभी जी तुरंते आई, तुरंते चली गई? अरे कुछ ना सिक्कू भैया, कौनो बात ही ना है ना, बस आप सबकी ताईं कुछ मीठा सीठा लावे गए हैं। जोर लगा के पैसा। अरे माई रे, भागा हो, नहीं तो मार डरी है। भागा। यक्कौ प्रधान अगर मेहरारू क वोट लाली और बिंदिया दे के खरीदे के बारे में सोचा, तो मारत मारत दुनिया निकाल लिया भाई कि एक जने का है। ठीक बाय।